कल्लाए लागी ससुर, कंटवा जौन गड़ी गई। काका, ए काका। का बा? का करता है? का? का या करता है? का भरत ही? तोका देखात नहीं है का? अबहीं हमका कुछ दिखान, का या करता है? कांटा गड़ गया है, तोका समझ में नहीं आवता है? का भरत ही हम? का भरत ही? तोका का दिखाता है? का भरत ही यहाँ? अच्छा, कांटा गड़ गया, कहत ही तोहरे खेतवा में देखा साँड़ पड़ा है, साँड़। देखा। बिना मतलब का आ जाता सवेरे सवेरे जीव नोचे। कहत ही तोहरे खेतवा में साँड़ पड़ा है, साँड़। वाह देखा, वाह, वाह। फालतू बात तू जिन करा सवेरे सवेरे हमसे। अरे साँड़ पड़ा है। सवेरे सवेरे बतावा, राम राम के जून भया है तो तू जौन है उल्टवासी बात करे आया। भागिन जाए यहाँ से, चला। उल्टवासी बोलते कहा जी, साँड़ पड़ा, साँड़ लउगो लगवा रे, साँड़ पड़ गया, साँड़। फालतू बात तू जिन करे। तोका मतलब गदेला जान के जौन है, ऊ करता ही तो तू जौन है, उल्टी सीधी बात करता है। तोका जौन है, तनिको ऊ है कि नहीं, समझ ये है कि नहीं? कौने काका से अगले बगले सहारा पर, कहत ही साँड़ पड़ गया, साँड़ तोरे खेतवा में। राम, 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 राम। सवेरे सवेरे राम, राम के नाम लेते हैं। तोहार और मति मारी है, उल्टी सीधी बात करे आया है। देखा था कांटा गड़ गया है हमरे, हमार तो जौन है जीव निकल गया, और तू जौन है उल्टी सीधी बात करता है। लागत है ये झारे गाँव, झारे में सब पगले हैं, और कहत ही साँड़ पड़ा है, सुना, साँड़ पड़ा है, साँड़ तोरे खेतवा में, सुनान? हमरे खेतवा में? हाँ, वाह देखा, वाह, वाह, देखा, देखान? अरे हाँ यार, अरे मोर बेटवा। देखा था? इतना दिन कहा साँड़ पड़ा, तोका उल्टे सुनात है। अरे मोर बेटवा, हम सुनिन नहीं पाए। अब एक तो उम्र के हिसाब से ना। हाँ। हाँ यार। अब कैसे हो कहा कोई देखा था सब, अबे कलिए लाग लगवाए, देखा साँड़ पड़ गया है। तरवा तो बंधवाए रहे, लेकिन पता नहीं कैसे ओमा घुस गया। अब देख लिया, बतावा, हमका उल्टा सीधा बोलता, कहा साँड़, तोका उल्टा सुनाता है, तोका कुछ और सुनात होए। अब कहत ही कांटा तोरे गड़ा रहन तो कहत ही का भरत ही, का भरत ही। सही के बेटवा, ओका दौड़ के मार देते हैं। अच्छा, रुका, रुका। दौड़ के मार देता तो। गोदवा ओदवा हइये नहीं है, रुका बतावा तनी। हाँ। राम के मर्जी बतावा, जौन है घरे गदेला आटे, उ साँड़ आया हमका आँखे बतावे आए, लेकिन जौन है हम का जनी का सुनता ही, हमरो जौन है का करी, कुछ समझ में नहीं आवत। का जनी काका सुबेरे सुबेरे मुलाकात हमार होई गए, जो भी आई गए, एक से एक, यही ना सुबेरे सुबेरे खेते में नहीं आई। काको हमरे गाँव जौन है, उनसे कहा है, आम तो सुनिए इमली, कहते हैं उनके। का भा हो, बड़ा परेशान लागत है। अरे, वो नहीं, हमरे गाँव काका जौन है। अरे यार, उनसे बहिर संट के चक्कर में तुहूँ पड़ गया, सुबेरे सुबेरे अपन माथा खराब। बहिर नहीं है, पगले हैं, बहिर नहीं है। हाँ। उनका अगर मने में ऐसे अपने सोचे रह गया, हाँ। तब उनका सब सुनात। अच्छा, मतलब बिना बोले सुन लेते? हाँ, बिना बोले सुन लेते। अरे यार, अब हम यही रस्तवा के जात ही, देखा नहीं तो मिल जाए भाई, उनसे तो हम पर बताई रहा तो बतलाब उनसे। जाता का? हाँ, यही जात ही, कहाँ है, वही वहाँ का। तू जाता का? हाँ। अरे, कौनो बात नहीं, तू खुशी हो जावे, जानता है? हाँ। अरे, हम उबियाए लेन, एकदम उबियाए लेन हमका। का भवा? अरे, हम कहत ही आम तो कहत ही इमली। हाँ। हाँ। और हम यार उनके खातिर, उनके खेतों में भैया साँड़ पड़ा है, साँड़। हाँ। उनके खेतों में साँड़ पड़ा है। हाँ। तो उनका कहा जिनका उनको उल्टा सीधा सुनाता है। अरे, वो पागल हैं यार, हमका जाए द्या, नहीं तो भाई मिल नहीं, हमारा दिन खराब। चलो फिर जान से। भैया, भैया। हाँ काका, का हाल बा? अरे ठीक बा, बैठा। अरे नहीं काका, जाए दे, हमका कुछ काम है। कहाँ काम है? अरे बैठा, रुका, हमहूँ चलता ही बेटवा। अरे काका, तोहार अमवा तो बहुत फरा बा। हाँ बेटवा, दरअसल का भा? अमवा तोहार बहुत फरा बा, कुल घरा तो बोर देहे होबे। नमवा बोर देहे ही हम? अरे नहीं काका। कहाँ नौना बोर देहे ही यार? तोका हम नाहक रुकाए ले, तू जा, तू जा, ऐसा करा ना कि तोका मतलब आपन जान के तो हम रुकाए ले हैं, हम वहीं आ रहे हैं, कांटा गड़ गया हमरे। हाँ। तो तू जौन है हम नमवा बोर देता ही, के नौना बोर देता ही। हे भगवान, कौने तू तो यार मतलब गदेला जान के तोका जौन है क्या यार, हटा, तू जा। अच्छा, छोड़ा, हम ही कहत ही बेटा उन्हें बियाहवा करबे, वो तो बीए है। के पिए है? हम पिए ही। बेटौना तोहार। हम पिए ही। तू नाही बेटा। नहीं, नहीं, हम पिए ही भैया हो, हम पिए ही। हाँ, सही कहा, हम पिए ही। अब तू जा। अरे काका, तू जा, हम पिए ही। बतावा, आजकल के समय में जौन है, मतलब हम कांटा गड़ा रहा और गाँव घरे जान के हम इनसे बताए कि जौन है हमका घरे पहुँचा दिया, तो जौन है हम नौना बोर दे ही, हम पिए ही, हाँ, हम यहाँ पी के बैठा ही। तो ऐसा करे कि जा, तोका हम नाहक बुलाए आपन जान के, तू जा, जा। बतावा ले, कतौ के ससुर जौन है, आजकल जमाने नहीं रह गया सहूलियत का। हाँ, फैला के। एकदम हाँफ गए हम। का भा भैया, वो कहाँ क्या? तोहार सड़ौना हाँक दे, तोरे खेतवा में पड़ा रहा सड़ौना। फालतू बात जिन करा, जौन काम करे बरे कहे भेजे रहे, ओका कहे कि नहीं? देखत है। अरे तू छोड़ा, सड़वा हाँक दे ना। तो ओका हाँके कि नहीं हाँके, तू फालतू बात जिन करा करा सबेरे सबेरे राम राम के जू। सड़ौना, सड़ौना हाँक देत है। अच्छा, अच्छा, ठीक है भैया, ठीक है। देखिए। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, ठीक है, आप खुशी ठीक है, ठीक है। यही ना कहत रहे, मुझे इंडिया कहा था। बैठ जा, ए भैया, बैठ जा, बैठ जा। नहीं, नहीं, बढ़िया क्या, बैठ जा। भैया हो, हाँ। ए, हमसे कहत है कि तू नौना बोर देत हा, हम पिए ही। हाँ। देखत है? अरे यार, हम इनका ई कहत है कि कुल घरा इनके आम बहुत फरा बा। हाँ, हाँ। तो हम ई कहत है कि कुल घरा तो खूब खात होबे, खूब बोर के एकदम खात होबे। कहत है कुल घरे जौन खात होबे, तोहरे घरे में खूब अमवा होई गा है। हाँ, हाँ, अमवा होई गा है, अमवा। हाँ, इहे तो हम कहत है। अच्छा। हाँ। नहीं, नहीं, अमवा तो पूरा घरा भर दे है हाँ, अबकी। वही तो। हाँ, हाँ। और हम ई कहत है कि बेटौना बियाहवा करबे, उ तो बीए है। एका हम इनका कहत ही, ते कहत है पिए ही, पता नहीं का पी ले आए हैं। सुनाते नहीं है। उहे तो ये उल्टा समझता है। का कहा तू? हम कहे बेटौना बियाहवा करत हुआ, हाँ। तो बतावा, उ तो बीए है, हाँ। तो हेरा जाए ओकरे बिना कुछ। ते ये कहत है कि हम पिए ही, हाँ। ये उल्टा समझता है। कहत है बेटौना के बियाहवा करे के होए, तू बीए करे है, बीए। हाँ, हाँ, बीए करे है हमार बेटौना ना। हाँ। इहे तो हम कहत ही। अच्छा, हाँ। अच्छा। तो तू पहले काहे नहीं बताया? अरे अब कैसे बताई और कैसे बताई? नहीं, नहीं, वो बीए केहे है, तीन विषय से, हाँ। वो तीन विषय से बीए केहे है। बीए केहे हो चाहे हाँ। डी विषय से नहीं, नहीं, बीए केहे है। हाँ, तीन विषय से वो केहे है, हाँ, हाँ। अच्छा। ओका बियाहवा अब ठानब, अबकिन ठानब। बीए कइ लेहे तो होई जाए, अबकी ठान ले। बीए अगर का भा, हाँ, उ बतावत रहा सचिनवा कि जौन है तोरे गदेल होइया बा। अबे 4 महीना बाकी बा। 4 महीना खोई गया? 4 महीना बाकी बा। कहत है अबे 4 महीना बाकी है, 4 महीना तोहका सुनाबे नहीं कर, काज निकाल। 4 महीना के होई गया? पेटवा में 4 महीना के बा? 4 महीना के नहीं, 5 महीना के होई गया बा, 4 महीना अबे बाकी बा डिलीवरी में। चार चार लड़िका जिन हुआवा, आज के महंगाई में इनका तो देखत है? चबाए लेंगे हमका। महंगाई इतनी बाटे, हाँ। एक लड़िका बहुत है, हाँ। और हद्दे हद्दा और भवा तो दुई भवा, हाँ। दुई के आगे गिनती भूल जा। अरे। चार चार गदेला, तू पगला ना का? अरे काका, हम कहत ही अबे एक्कौ नहीं भवा, 5 महीना होई गया, 4 महीना अबे बाकी बा डिलीवरी में, 9 महीना बा लड़का डिलीवरी होत है। 4 महीना बाकी है, 4, 5 होई गया, 5। अच्छा। अब 4 बचा है। 4 महीना बाद होए? तू ही समझावा इनका, हम तो भाई। 4 महीना बाद होए? हाँ, 4 महीना बाद होए, 5 महीना होई गा, 4 महीना बाद होए। हाँ। अरे तो ठीक, अरे वाह, ठीक है, ठीक है। अब बताया, पुजवो हम सुनाए देब। पुजवा सुनो, और के सुनाए? हाँ, हाँ, हाँ। ए भाई, ए। निकासन हम कराए दे। इनका तो कुछ सुनाबो नहीं करे, पुजवा का कर रही हैं? अरे कराइए, बोलत रहिए, हम सुनत रहब। तो होई गई ता पूजा सुन होई गया। नहीं, नहीं, ठीक है, ओकर पुजवा हम सुनाए देबे। नहीं खाए लेंगे, बस होई गया पुजवा, भगवान देखत हैं सब। सत्यनारायण की कथा जौन है, हाँ, हाँ। हम कराए देब, कोनो दिक्कत नहीं ना, हम तो सब जनबे करी थी, हम बहुत कराए हैं। हाँ। है, जो तू भर रहा तो हम ही तो पुजवा सुनाए रहे। जाना काका, पुजवा तू ही सुनउबे। हाँ। और संझा की जौन है इनसे बताए दे यार, ये तो बहिर रहा, सुनाबो तो नहीं करत इनका। हाँ। संझा की हम बरदेखा लइके आउब तोहरे दुआरे। कहत ही, सुना। हाँ। संझा की तोहरे दुआरे बरदेखा लइके आउब हम वही गौधिरिया मा। और लड़िकवा कतौ जाए जिन देहा, एकदम नहवाए धोवाए, एकदम फिट कराए देहा, नवा नवा कपड़ा पहिराए के ओका। का भा नहाए तो वही हम यार। अरे तू तो बहुत नहाया, हम जानत ही। कहत है कि कल बरदेखा लेके बा गौधरिया। कल नहीं बे, आज। आज वही संझवा की, आज वही संझवा की। इनके साथ अच्छा। रहे, हम बहिर हो जाब का? हाँ। बरदेखा लेके ये कहे न अपने गदेलवा बैठाए रहे, नहवाए धोआए के। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, और सुना काका, हाँ। अब हमका चलाई द्या, अब तू सब कहू बतला, ठीक है? नहीं, नहीं, सही कहा था, तू सब बतला जाओ ना, हम जाते ही घरे, ठीक है? हम जाते ही, हमका अबे कोयर पानी करे का है ना, हम जाते हैं। हाँ, हाँ, जा, बिटवा। जा, जा, काका, जा, जा, ठीक है। और सुना, तू सही हमारे देखे रहा, सड़वा आपकी परे ना पावे बिटवा। हाँ। अब हम जाते ही घरे, हमका चारा पानी करे का है, जाओ, जा। ठीक है? साँड़ पड़ा रहा, साँड़ आपकी सुनाए ना। ठीक है, हम जाते हैं।